माई हो, तुमसे हम्मा एक ठो बात करे के बाटे। ई जान लियो कि हमार बहुत परेशानी आत्मा होई के बाटे। गाँव गढ़ी वालन का बात हमसे नाहीं सुन जात बाटे, एका जान भर ले लियो। अब हम बताई बाटेन तुमसे। अरे ए भैया, काहे इतना परेशान होत बाटे हो? अरे कौनो दिक्कत परेशानी हो, केहू कुछ कहत हो तो बताओ, ओकर हल जरूर निकरी। अच्छा, एका बताओ, हमार बियाह काहे नहीं करावत बाटे तोरे समाज? काहे नहीं हमार बियाह करावत बाटे हो? गाँव गढ़ी वाले का कहत, सार रड़ुआ बाटे, ई रड़ुआ, एकर बियाह नहीं होई, जिंदगी भर सुबह रड़ुए रहिहैं। ये मेर के बोली बिजड़ी सुनावत बाटे कि का कही तुमसे हम, हमार कान का पर्दा फाट फाट के चरमराई जात है एकदम से। अरे ए कलुआ, त बियाह का केतना परेशान बाटे? अरे बियाह शादी नाहीं होत बाटे, कौन उमरिया तहार होई के बाटे, बुढ़ाई के बाटे, मने उमरिया तहार बीत के बाटे। अरे बियाह शादी सबका होत, तोहरो होई, काहे इतना परेशान होत बाटे? अरे कुछ समय रुको, अरे बियाह तो ऐसन होई तहारी गाँव जवार वाले देखिहैं और दांती तरे उंगली दबाई लिहैं, जान पाए बाटे। तो भैया बाबू बहिनी, यही बात तो है, वीडियो का पूरा देखो और चैनल का सब्सक्राइब जरूर करो, साइड में बेल आइकन घंटी है, ओका जरूर प्रेस कर दिया जाई। हम ओका कुल नाहीं जानित बाटे, हमार बियाह कराओ कराओ, नाहीं तो जाने रहो हम लड़की भगाए के लइके आई शादी कइ लेबे, एका जान रखे रहो, जान पाए बाटे। हमार बहुत मूड खराब होइ गया बाटे, गाँव गढ़ी वालन कहिया हम बात नाहीं सुन पाइब। बताओ, हमसे छोट छोट लड़किन कहिया शादी होइ गया बाटे, हमार सदिये नाहीं होत बाटे। मने तोरे से हमार शादी कराइबे हो कि नाहीं कराइबे हो? मने वैसे रड़ुए रहिहैं। अरे भैया, तोका का बताई हम, जब तोका कोनो देखे आवत है, तोर रंग रूप देख कहिया वैसे भाग जात बाटे, तो का कही तोर बियाहे के बात का लेके हम? बताओ, कोनो लड़की पसंद तो करे के चाही तोहे, कोनो लड़की नहीं पसंद कर देवाए तोहे, तब तो कैसे बियाह तोहार कराई दी हम? कितना मर्द खोज आइन तोहे देखे, लेकिन एक पसंद कर रहे हैं तोहे। अरे तो लड़की हम्मे नाहीं पसंद करत बाटे, तो तोहरे लोग से ना 50 चक्कर कहन ना हम कि एक ठो लड़की से प्यार करीत है, ओसे हमार शादी बियाह कराई दो, लेकिन ना, तोहरे लोग नाहीं माने वाला हुआ, तोहरे लोग के इज्जतिया माटी में मिल जात रहा एकदम से, कहूँ मुँह दिखावे लायक नहीं रहत रहो। अरे आजकल के जमाना में यहाँ के नाहीं शादी करत है? बहुत लोग देखित बाटे शादी बियाह प्यार करत है, ओकरे बाद घर वालन के मनाए दनाए के यहाँ शादी कर लेत है, लेकिन नहीं, तोहरे लोग के इज्जतिया ना माटी में मिल जात रहा। बहुत बड़ा इज्जतिया बाटे, बहुत इज्जतिया है सबके अंदर। देख कलुआ, बहुत दिमाग तोर खराब होइ गया बाटे, चुपचाप मार के यहाँ से चला जा। मने शादी बियाह तोर नाहीं होई है, आय? ये मेर का चिल्लात बाटे, गाँव गढ़ी वाले कहा था तो कहे रे, तोका चढ़ाए गए दुई चूड़ी, और तो आके यहाँ चुप मार के यहाँ घरा चिल्लाए लाग बाटे, आय? जा भाग के यहाँ से, मने शादी बियाह बिना तू बैठा रहबो, आय? मने हाँ दीदी बताओ, ये नहीं देखो, आए बाटे ये घरा कौन में चिल्लात बाटे, आज तक कोनो लड़की अपने माई दादा से नाहीं कहे होइहैं कि हमार बियाह कराओ, और ये नहीं देखो, ये नहीं देखो, देखो पुतहु कहिया आए बाटे, ये कहा था कि हमार शादी बियाह कराओ। मने बताओ, मने तोहार शादी बियाह नाहीं होई, आय ऐसे तू रहबो? अरे आवत है बरदेखुआ देखत बाटे, अब नाहीं पसंद आवत हो तू, तो एहमे तोहार कौन बगद है, हमरे में कौन बगद बाटे? अरे एक ना एक दिन कोनो न कोनो लड़की के पसंद तो अइबे करबो तू। अरे हम ऐसे नाहीं चिल्लाइत बाटेन, हम फोकट कहिया एहमे नाहीं चिल्लाइत है, चूतिया नाहीं बाटेन कि चली घरा बड़बड़ाई हम। अरे हमरहू अंदर लज्जा और शरम बाटे, जान पाई बाटे, लेकिन का करी, गौवा वालन कहिया बोली बिचड़ी सुन के ना हम नाहीं रह पाइत बाटे। यही नाते आई गन का हम कि हम रड़ुआ नाहीं रह पाइब ऐसे जिंदगी भर। हमार शादी बियाह कराओ और जल्दी कराओ, जान पाई बाटे, और कराई दियो, फिर ओकरे बाद जाई हमहू कमाई उमाई सारे बाहर। अरे तो भैया तोसे का कहित बाटे हम कि शादी बियाहे के टेंशन ना ले। अरे बरदेखुआ आवत बाटे, का कही, यही नाते तो दहेज वहेज नाहीं मांगित बाटे तोरे बियाहे में यहाँ कि दहेज वहेज हम्मे चाही। अब कौनो लड़की तोका पसंद कइले वही लागे चट मंगनी पट बियाह कइ देबे, काहे वही मेर परेशान होते? और गाँव गढ़ी वाले नहीं काहे जे गाँव गढ़ी वाले चाहते बाटे कि अब से मैं यहाँ झगड़ा करे कुल कट मर जाए, जाने? इतना अंदर तोरे समझ नाहीं बाटे, आय? तो माई, पूछो हमरे अम्मा से ना कि हम्मे करिया काहे पैदा किहे रहा? हमरे दादा करिया नाहीं बाटे, हमरे अम्मा करिया नाहीं बाटी, और हम कैसे करिया पैदा होइ गए बाटे? कौनो लड़की पसंद नाहीं करती हम्मे, बताओ। हमार रंग रूप देख कहिया हम्मे वैसे छोड़ के भाग जात बाटे। मने जिंदगी हमार ऐसे रड़ुए रहबे हम, हमार शादी बियाह नाहीं होई। बताओ, यही मेर कहिया हमरे साथे नाइंसाफी होत बाटे। अरे दहिजरू पुतऊ, हम नाहीं जानी कि तोहरे माई तोहे करिया काहे पैदा किहे रहा, कि जाए के पूछो नहीं से ना, काहे करिया पैदा किहे रहा, कौन नाते तू करिया होइ गया बाटे हो? मने शादी बियाह के लेके इतना परेशान तू बाटे हो, आय? तोहार शादी बियाह नाहीं होई, मने काहे यही मेर के कचुआए बाटे हो? जाओ कहूँ अपन खेलो खाओ आराम से ना, शादी बियाह के टेंशन ना लियो। अरे शादी बियाह तो सबके होइ जात, लूल लंगड़ आदमी के होइ जात बाटे, तोहार नाहीं होई, तोहार रुका रही। अब बरदेखुआ आवत बाटे, कौनो न कौनो लड़की तोहे पसंद आई जाई, काहे यही मेर के चिल्लात हो एक घड़ा तू? देख कलुआ, अब तो यहाँ से भाग के चला जा, बहुत कचुआई दिया बाटे सबका तैं। और तोर शादी बियाह के बात होत बाटे जवन ना, शादी बियाह तोर होइ जाई, यह मेर ना चिल्लाते, यह मेर ना परेशान होए। और गाँव गढ़ी वाले कहा तो गाँव गढ़ी वाले कहा दे, कह दे, "हाँ, हमार बियाह नाहीं होई।" जाओ तोरे सब चिल्लात हो, चिल्लाओ एक किनारे बैठ के यहाँ। और जब तोर शादी बियाह होइ जाई ना, तो गाँव गढ़ी वाले जवन चिल्लात है ना, उन्हीं के मुँह में लाग जाई करिखा, समझो? का कही दादा, हम्मे लागत बाटे ऐसा कि हम्मे मरत पड़ी रड़ुए। ऐसे यही लोग के रहत तो हमार बियाह नाहीं होई। अब उहे कहावत बाटे कि कौनो लड़की से हम प्यार करत रहन, ये लोग का कहन कि हमार शादी कराई हो, लेकिन तो ये लोग बस आपन इज्जत बचावे महिया लगा रहिन। अरे कौन ऐसा इज्जत घट जात है अगर जो कौनो लड़का लड़की अपने पसंद से शादी बियाह कर लेती है? कवन ऐसन इज्जत घट जात बाटे? लेकिन ये लोग के के समझावे, दिमाग से पैदल है, का कही अब हम, ज्यादा बोलब तब हो जाई झगड़ा कस के। तो सब जने कनवा खोल के ये ना उंगली उंगली डाले हो कनवा में तो निकाल के सुन लियो, एक बात कहे जाइत बाटन हम, शादी बियाह करब, एका ध्यान रख लियो, शादी बियाह करब और लड़की लाइब भगाए के, जानियो, हम्मे कौनो जरूरी नाहीं बाटे कि तोरे से हमार बियाह ही रहो, हमार शादी कराओ, जानियो, अब बहुत होई गा नाटक नौटंकी। अब लड़की लाइब अपने पसंद कहिया, जौने से हम प्यार करीत है, मोहब्बत करीत है, ओका लइके आइब और वही से करब शादी बियाह हम। अरे दहिजरा पुतऊ, अगर जो लड़की ले आए घरा भगाए कहिया, तो एका जान लियो ना तोहार गोड़वा बची ना हथवा बची। माने कहिया तूर कहिया देब बैठाए, और जेका लइके अइबो ना वनहू कहिया बुजरो कहिया मारब वही लगे चार सोटा, और भगाई देब घर से ना, जान पायो है? ओ अम्मा, एका जान लियो बहुत डरान तुसे अब हम, अब नाहीं डराब तुसे। अगर जो तोहरे हिम्मत होई ना तो मेहरारू का हमरे हाथ लगा के दिखायू, एका जान लियो कि ना तोहार खैर रही और ना तोहार देह रही। जब खाए खाए बनाए हो ना, बहुत होई गा हमार मूड खराब। अब हमार गुस्सा अब एकदम समझ लो कि सबर घड़ा भर चुका है, एका जान लियो। अच्छा तो एका बताओ हम्मे, कहूँ पी उई के तो नाहीं आए बाटे, आय? कहूँ पिया तो नाहीं बाटे कौनो, तो दारू पी के तो नाहीं आए बाटे, यह मेर बोलत बाटे चिल्लाते हैं। आज के पहले यह मेर का तो चिल्लान नाहीं रहता है, यह मेर के बोले नाहीं रहे, आय? आज का भा बाटे तोका, कौनो भूत बयार पकड़ लिया है कि जौन मेर के बोलत बाटे मेरउआ? नाहीं बड़की अम्मा, तुहे का लागत बाटे? अरे हम जानित बाटे कि हमरे जियरा प का बीतत बाटे। कनवा का पर्दवा फाट जात है, जानियो? एक एक जने एक एक बात बोलत है ऐसन ऐसन। मने बताओ, तोहरे लोग से ना हम आए के बतायन कि एक ठो लड़की से हम प्यार करित बाटे, ओकरे घर गढ़ी वालेन से ना बात कइ के चलो शादी बियाह कराई दियो, ओकरे घर वाले मान गए रहे, लेकिन तोहरे सब के इज्जतिया चला जात रहा। अरे जान पड़त बाटे कि इज्जतिया तोहरे लोग के सरगे में बाटे। कि हाँ, गाँव गढ़ी में यहाँ तोहरे लोग के इज्जतिया मिट जाई तो जी नाहीं पइबो, खाए नाहीं पइबो, जानियो? अरे कराई दे तू हमार बियाहवा, हम खुश रहते हैं, तोहरे लोग खुश रहते हो, तो कौन बगत रहा ऐसन? आओ माई, सुन लियो, तुहू से ना एक बात हम कहित बाटे, हम्मे घरे अब नाहीं रहक बाटे, हम जाइत बाटे बुआ खिया, जानियो? कपड़ा लत्ता आपन पैक कर लीत बाटे और जाइत बा चुपचाप मार कहिया, और बलावे के कोशिश ना कियो हम्मे, एका ध्यान रखे रहो, आइब वाइब नाहीं घरे अब हम, समझियो? बहुत नाटक नौटंकी होई गए तोहरे लोग कहिया, वहीं आपन शादी बियाह कइ लिए, बुआ से कह दे कि हम बुआ हो, ऐसे ऐसे बात बाटे, अगर जो बुआ समझिए तो ठीक बाटे, नहीं वहू जरा निकल जाओ आपन शहर, वहीं कमाब खाब, आराम से लइके अपने मेहरारू के साथे रहब हम। अरे दहिजरा पुतऊ जाओ, जाओ तू, जहाँ तहार जियरा कहत बाटे तहाँ जाओ तू, तुहे केउ ना रोके जाई और ना केहू तुहे हेरे जाई, समझो? बहुत तहार नाटक नौटंकी होई गए बाटे, कितना तुहे समझावे जाए। अरे तहार उमरिया कौन है बाटे वही की शादी बियाह के लइके इतना परेशान होत बाटे हो? आय? अरे उमरिया तोर बीत के बाटे, बुढ़ाई के बाटे ते, जौन तोर शादी बियाह नहीं होई। गाँव गढ़ी वालन के चढ़ावे में ना आओ। अरे गाँव वाले जाते बाटे कि अब से मैया कटवर जाए कुल मिला, और वह सोच के यहाँ तू आए बाटे, वह करत बाटे हो। अरे ए अम्मा, हम तो कहित बाटे ना, कौनो लूल लंगड़ मिले तो लाए कहिया कराई दियो एकर। ना ऐसे ही जीव खाए रही एकदम से ना, परेशान कई दी, जाने संझा सवेरे। अरे गाँव वालन कहिया बात चलत बाटे, ई गाँव वालन कहिया, घर परिवार वालन के कौनो तो समझते नहीं बाटे कुछ। अब का कहा एका? अरे तो ठीक बाटे बच्ची, करित बाटे हम, करित बाटे बात अपने नैहरवा, देखित बाटे अगर जो कौनो लड़की हुए ठीक ठाक तो कराई दे बियाह एकर, बहुत परेशान कई दिया बाटे एकदम से ना। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का पसंद आए हो तो चैनल का सब्सक्राइब करा जाए और साइड में बेल आइकन घंटी है तो ओका प्रेस कर दिया जाए।